भौजी। हाँ भैया। देखाबू? अरे, ई कौन भाषा है? ता दिमाग तना कहाँ गया रे? नहीं, हम तैयार होइके बैठा भएन, हम तैयार ही ना भए। ए प्रेमवा, ए, कहाँ गया? हाँ भाई। ए, तू सुबह तैयार हो गया? तैयार है। कहाँ गया गुड्डुआ? ए गुड्डू ये। तोका सबे क मत मारी बैठा से। का बाबू? तैयार, ये सबे तैयार होता है, कपड़ा पहन जाता है लड़के देखे। बाबू, जितना कपड़ा रहा कुल पछार दे। तोका काल ना पता रहा कि हमका बिहान जाए के बा? माई बताए ना रे। हाँ। अब तैयार हो गया कि नहीं? हाँ। ये पहले चल, यही रूप में जाता तू? का बा? लड़का देखे जाता है? अरे का बो मो करता है? चलता है ना जहाँ चलता है। अरे जैसे चलबे, जैसे चलता है चड्ढी पैजामा में। तू चलता है लड़के देखे, हमें देखे चलता है। लड़का देखे चलता है। हाँ, तो चला। कैसे चलबे मालिक सुन की नहीं? अरे तो का केहू खराब है क्या? का हुआ हमें देखे लड़की बा, हम ओका देखे चलता है। अच्छा, ये मतलब। अरे राजू, ऐसे काम करा, तू चड्ढी और बनियानी उतार दे, ऐसे नंगे ही चला। ए हाँ, जन ससुरारी जाता ही। हम तैयार है कि खुदा बैठ जाए। अरे देखा, पहले का जैसे। नहीं बोला तू। का हो, तू ये पहले चलबा तू? हाँ। अम्मी, का इंतजार करता हो? इतनी देर होइ गे, 10 बजे का आवे कहे रहेन है। खाना पीने जुड़ान जाता है, का करता हो? कैसे बोलाए रहू देखू यार। अरे भैया तो कहुआ रहे, मतलब कि 10 बजे, 11 बजे कह दिया। आवत होइहैं कहुआ ते आहे। अरे जानते हैं आजकल के डगर बाट बरसात केहन के चेहचा मेहचा अपन आवत होइहैं। अम्मी, खाना जुड़ान जाता है, एकदम ठंडा होइ जाता है रखे रखे। अब का जानी कैसे तय के है रहू, कैसे तय के आए रहू, इतनी जून होइ गया, बे ओसे नाई आन ले, तू इंतजार करा, हमहू जाता ही। अब वही देवर ओ हेराई जाए त हेरू जाऊ। ओका जानती नहीं हो दिमाग के केरे कहा है भाई, कौनो मुँह भागे बिल्लाए, कौनो तरह छिपाए लुकाए खोए जाता है, निके खराबे बियहवा ओके, हमारा फुर्सत मिलता है अकेले डही के जौन मारत रही थे। ई बैठ के इंतजार करा, हम जात है। ए देखा, हमरे बेटवा के ताना मेहना मारत रहत है, जब ने तब कहे पागल है, दिमाग के रख है। अब एक पुतोह तो ऐसे आए कहत बा, अब एको पुतोह हमर बेटौना कैसे आए? कहाँ बा बाबू अबे? ए, जुआर में पहुँच गया है बाबू। अच्छा, ये आई क्या? हाँ, आई गया, आई। तो बैठा। ए भैया। बैठा, बैठा, बैठा। और सब ठीक है? हाँ, सब ठीक, बढ़िया है। सब बढ़िया है? हाँ। चला ठीक है, ठीक। लखत लखत तो 2 बज गए। कुर्सिये हटा फिरत है नहीं। भौजी। हाँ भैया। देखाबू? अरे, ई कौन भाषा है? का दिमाग तना खराब अरे, है? लड़कियों का हाथ देखाबू? ते ऐसे बतावा ना। अरे, समझ तू ना आए पहले बात। भैया हो, देखे बिदु इतना उतलियाना है कि देखाई दे लड़िकवा जाए। बतावा, तोहरे घरे इहे कपड़ा रहा है। का भा? चड्ढो उतार के धई के आई होते। ए, तो का भा? आ चड्ढो उतार के धरे आए होते, बनियानियो ऐसे आए होते, नहीं है ना। हमारे बाबू जल्दी जल्दी में गए ना, आवत ना रहे, जबरदस्ती ले आई क्या ना, और हमारे योग मन ना रहे हमार। ए, तोहरे बाबू मजाक करे के सहूर बताए, कपड़ा न खरीद सके। अरे, तो का भा ता? बुलावा देखी, हम से जाई, टाइम ना ये है। बुलावत है। हम तो है चड्ढवे देख के, ऐसे चड्ढी पहिरे हुए अपने भौजइयो का। बकवास जिन कर, जा बुलावा उनका देखी चली। हाँ, बुलावत है। ए छोटू, छोटू। बाबू। का भाई है? अच्छा, छू छू करे जाता। हाँ। अरे भाई, कहीं के छू छू लग, रास्ता ना छू छू कर पाए। ठीक है। अरे के बेइज्जती करता ही हमार। चड्ढी नहीं पहरे, बंडी नहीं पहरे, जैसे देखे ही आवत है। जा बन कर चलते ही बैठे। ए मम्मी, मम्मी। हाँ। देख आओ मनइये पता न धान काट के आवत है कि मछरी उछरी मार के ओकरे घर कपड़ा ओढ़ना ना जी जात रहे। जैसे मंगतौ से भेज दे है। का करें, मछरी धाने में बिजी रहत है ना, आजकल जानते हैं गिरस्ती है। वो तो जैसे मंगता देखाता है ना, एक ठे गदेला आइबू तो चड्ढिन पहिर के आइबू। बेइज्जती जिन करा, जब बेटौना के बुलाए ले आवा, ने सुन लीहे तो कहिए मतलब कि ऐसे ऐसे बतलात है, मतलब कि छोड़ छाड़ के भाग जइहे, बियाहो ना होए बेटौनवा के। इनसे सस्ते निके बे हमारे देवरवा। इन्हन के हम घर हैं से कहत रहे, कपड़ा लत्ता पहिर लहो, कायदे से चला, लेकिन इन्हन बेइज्जतिया, इज्जतिया उतरवइया बा, ओकर तो लोग माने के नहीं। एक से पागल सारू आज बड़ा के बा, नहीं समझाए पाइस पे भाई के, अपने तो कोनो तरह पैंट शर्ट पहले बा, नव पुरान, इते एकदम गड़िया खोल के आए। लेकिन का बरबरात है? कुछ ना भैया, ऐसन बात है कि वैसे हम कुछ घर के बात सोचत रहे हैं। और आजकल लड़के आज जल्दी करे तो हम सब जाब घरे, बहुत दूर 3 किलोमीटर हमको उतार दें साइकिल पर से पैदल ही आओ। हाँ, जनी काम करता है, बहुत देर होत बा भैया, कैसे होए? काम धान हो रहा, पाक बच कहाँ है बेटा, आज जान ओ, देखा, आ गए। बना रहा भैया, बना रहा, कुछ नहीं, कुछ नहीं। और सब ठीक है? हाँ? ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। और तो है, अम्मी मुझसे भले हैं। का बीमार रही का? अरे राजू है निहाज बा। अरे अब बैठी बा, अम्मी के देखत ना अम्मी है। देखत तोसे पूछत ही ना, हम तो देखते ही दुनिया में, और के पूछे रहा कि बतावे के चाही। हाँ? का हो? खेतन से लौटा आवत है का? ना, ये खेते में ना है, जल्दी के मारा चला आवत है। हाँ। ज्यादा मिलिया रंग के सोच के दिखा ली। ए बेटवा, हाँ? ई लागत है बहुत गरीबे घरे खैन का। अरे अम्मी चुप रहो, गरीबे घरे शादी कराई चाहे। इन्हन के सोडा साबुन का मिलबे बोलत ना यौ? घरे। आज देखा भाई तू सजा बजा है और ये सब हाँ, पूरा हाँ, हम तैयार रहे ना, इन्हन चला गए धान चाट बोझा ढोवे कहाँ, वो ढोवे तो रहे। अच्छा, अच्छा। अवान कपड़ा सब भेज दे रहे हैं। अच्छा। है तो पानी लाग रहा है जी। बीड़ी उड़ी धरावा फिर। हाँ, तो बीड़ी उड़ी बताए हो तो धरावे हो तो हाँ, का? धरावा बीड़ी उड़ी। चला ठीक बा, हमें यहाँ बहुत पानी लागत चला ठीक बा, धान उन तो भलेन बा, गिरे परत नाई ने। हमें जुकाम हो गई बा। ओह, ठीक आवत बा। अरे पागल है का? 20 जगह गोला सुगला पिया होता है बाप हमरे। हाँ? ओ, अच्छा। रुका, हम बीड़िया लेके आवत ही। बीड़िया भूल गए, गोला लेके सारे। एको कमी ना पौबा। हमका कुछ हाफ माइंड जनात बा। हाफ माइंड ना, बहुत सही लड़का है रे। तो यार बीड़ी पिए के का, दू खा झन गोला। ये तो को जब से मारे का घेर रहन। तब भी कुछ हमका करे के जनात। हाँ। अरे यार, देखा यार। ये बाप रे बाप रे। ए, उठा, उठा, उठा। हटिवा लाइक उठा जाते हैं। अरे बाबू, जब तू हियाँ गोला का आवाज सुन के गिर जाता है। का हम बताई, बुढ़ापा मनई बतावा, कहाँ बीड़ी जगह, कहाँ भैया गोला जगावत है। हम कहीं मार देते हैं भैया। अरे साला, क्या बताई, यह गोला निकल गया। बीड़ी करे लइया यार, गोला निकल के सारा ए, तू सोझा मारा था हमका गोला से पिछवाड़े हमरे। अब तो भैया जो खटिया बचा लिए सबका ना तो भाई हम यार। अरे भाग ले, भाग ले, भाग ले, भाग ले रे मोरे राम, इधर मार दे दिए। Oh no! तो गोला सरवा कुल निकरत बिड़िया आखिर गए क्या?